लिए का सुबह से निकल आई, कतहूँ बोहनी ना होती है। का बताई, चली देखी। और मलकिन भले अहा? और मलकिन भले अहा? हाँ, भले अही। और काली छगड़ी ओगड़ी आई है बिके के नाई? नाई, एक ठी लइ गए, का कहती खात वात नहीं। अरे ना खात, पैसो दे रही तुका ढेर के। कतना देहे रहा? 5000 रुपया दइ के गया वही महा। अरे तू तो 5000 दे, तू कहो लाग ना रही छगड़ी। नहीं, झूठा आवत है। अरे सारी बात छोड़, सुबह से निकल, जोन कहत हुआ बोहनी पहाड़ कराए दी कहत हुआ। नहीं। हाँ? बेचब ना। और बाकी छगड़िया तू ठीक देखात है हमका। छगड़िया ठीक ठाक तो है। छोया ना, छोया ना। कब छुई ले तो छगड़ी दुबराई जात है कि नहीं? अरे, ये सब कहा गोत मन की ऐसी बात ना है ना। और जोन कहत हुआ तो जोन है, बतावा, दई दी जोन है, बोहनी पहाड़ है। आय? हाँ, बेचब ना भैया। अरे बेच दे तू, सुना, सुबह सुबह पहाड़ जोन कहा तू ले तू, जोन 400-500 दे दी पहले। पैसा ना देखाओ, चिकवा आवत तो पैसा देखावत। अरे तो फिर क्यों मालिक वालिक कहाँ घर में कि नाहीं? मालिक का नहीं ना। अरे दे दे तू, जोन हो देखा जाओ। नहीं, बेचब ना। तू आवत है ढूंढ के लइ जात है। चला ठीक है, फिर दूसरे दिन आई। जब मालिक रही है तो। चला ठीक। ऐसे बाकी छगड़िया ठीक ही नहीं है। छुई ले, हाँ। अरे कुछ होए ना ऐसे। नहीं, तू रुक, देहना छुई ले थे तो सही नहीं अरे ना। ये सब कहा खोत बाकी से कोनो बात ना ना। वैसे छगड़े कुछ खवाए वाए तो वहाँ लागत है। हाँ, चल के आवत यह बहन के हुआ। लेकिन जो न कही दे रहू, हमार गोस वोस निकरा ना है। चूतिया बनाए दू। करबे, जतना चिकवा आवत है सब ये। चला ठीक है, बाकी तो छगड़िया ठीक ही नहीं, बाकी ठीक ही नहीं है। चला ठीक है, जाता ही। मालिक नहीं बताऊ है। हाँ, जा। चला ठीक है, चल। जा। तू का लेकिन छगड़ी दी, एक ताई कचर कचर मार होत है। ऐसी लगे घर ही इनका, जो ना पे बताया कब। और हो? ठीक है। ठीक है, कहाँ ये हमू? अरे, ये जो ना कहीं छगड़िया इनके जो ना ले ली तोहरे पड़ोसी के। हाँ। अब तो पिछली बार लेके घर ही ना। अरे, तो ले लिया जा ना, मुड़वा उड़वा दे दे, हाँ। अरे, कहा तो है, कोनो जुगाड़ हो तो लगा देते, समझ लीन जाए। ए, सधुआइनिया। अरे, तू बतला ले, अब चलता ही, हमारे भाई हमका देखे भड़क जाई है भाई। अरे, कुछ रुपया ज्यादा दे दिया ना। अरे, दे तो वही तू देखा, हाँ। ज्यादा ओमा माल निकलत ना है। हाँ। तो बता, तुम ले ले, हम कुछ कम बतला ले, हम उधर ले ले। बाकी अंडवा ठीक है? अंडवा तो ठीक है। कैसे देत है अंडवा ई? अरे, अंडवा तो जान हो, 8 मा है। 8 मा दे देत है? हाँ। कहो तू अंडा 8 मा दे देत है? और का? पिरात ना है? ना। अरे, तेरी ऐसे चलता ही, ठीक हो गया है? चलो फिर। ठीक है, चलता ही। और हो? भले यहाँ? हाँ, हो, ठीक है। अरे यार, तोहरे गौना में यार छगड़ी की सुनी बहुत ही है, लेकिन यार हाँ, बहुत ही है, दिही नहीं। का दिही, मनई जाए के बाद निपोरा बतावत है। तू लाइन नहीं पाया, का बताई तू है? नहीं, ऐसी बात ना, ना होला, मर्दार रात ढंग होती है। बदलाई तो रोज, अभी लेके गए परसों यहाँ। अरे तो रुक जा, पैसवा थोड़े ज्यादा दे दिया और का, उनका सड़िया पचौनिया दे दिया। अरे कहीं तो, लेकिन ऐसा है ना, छगड़िया फूली रहती कहीं का सब खवावत है। अरे तो का भा? अच्छा ठीक है, कोनो होय बताया है। हाँ, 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 बताओ। चलता ही है। मलकिन, अरे ठीक ही है। हट, हट, हट। का मलकिन, मलकिन कह रहा कि का कसाई कहूँ के मलकिन, मलकिन कह रहा है। हमसे बतलाता है, मलकिन से पूछता है। अरे यार, तो हाल चाल तो देते हैं मलकिन के यार। हाँ, करे मलकिन से पूछता है हमसे। हाँ, जब देखो रोवाते रहबा यार तू। ये आवत है, ये करे आवत है। अरे यार। पड़े मेरे गाँव में। चला ठीक है भाई। हाँ। ठीक है। बोलो चचा, का बात, बकरी उकरी ना मिली का? अरे ठीक है भैया, और घर में सब ठीक ठाक है? हाँ ठीक है, ई के साइकिलिया दगिया तो है? अरे हमार जो ना वो पंचर होइ गया, एक छड़ी लेके इनका लिए तोरे गाँव ना, तो उनका 100 रुपया कम दे रहे हैं, तो कहे हम आए ना भाई पंचर के साइकिलिया। अच्छा, ये सब बात छोड़। यार जो ना है, तोरे गाँव ना आवा रही ना, ए, उन्हें तोरे पड़ोसी के यहाँ बकरिया ले रहे न, जो ना पिछली महीनवा, हाँ। तो ठीक बड़ी रही, हम कहीं देखी जावा ले ली। तो अब किना दी का? नाही दी, जो ना गरमात रही यार ज्यादा। अरे, हम घमंडी हो गया है, और बताओ का हाल चाल? हाल चाल ठीक है, घर में भैया बढ़िया, सब बढ़िया है। हाँ, एकदम बढ़िया। तो सुनी यार, तोरे बकरिया है? हाँ, इतनी बकरी है, मार चरत यहाँ सब। हाँ यार, हाँ तो ढेर। हाँ। तो बेचबा? नहीं चाचा, मेरे घर में मालिक नहीं है। मालिक यार, का मालिक का मतलब है? पैसा चाहे तो का, जो कैसा तुझे ज्यादा दे दे यार। यार चाचा, तू ऐसे बात करत रहा थे। अब घरे में मारा जाए थे तो बेच ली तो। का बात करत रही थी यार? एक बार तो ठिकवा ले गया है। अरे ले है? हाँ, ले आई। चलो उसे मार लीन जात। अब चला फिर मार लेते ही। अरे यार, इतना मारक ना कहत ही मोर भाई। का हो चाचा? तू तो यार सही से मारे लाग गया। अरे हम कहत ही ना जो ना सिगरेटवा उहे लाओ मार लीन जा, तू तो यार। यार चाचा, एक कसम पीत ना, तू पहले से काहे बताया नहीं? अरे यार, तू जो बतावे चाहिए ना, का गरमात है? तो तू ही तो कहा मार लिया था, हम बता, बता यार, तू सही, सही यार, जो ना चबरिया दे, हाँ। अब तू भड़क रहा है, असली, असली मार देते तू। अच्छा, चलो ठीक है, सारी बात छोड़ा। और मलकिन भले यहाँ है? अब बताए होते, मलकिन के बीच में ना लावा करा होता, अच्छा। तू तो यार मलकिन से सुने का यार टर्राता। तू फिर मलकिन के काहे बीच में लाता? अरे जौन कहा हमका कहा। अरे ठीक है, हम कहीं पूछ ली हाल, चलो पूछ ली भैया। हाँ ठीक है, फिर जा, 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 फिर जाता। अरे जाता ही यार। मलकिन के बीच में ना लावा करा, जा। चलो ठीक है, कहिए कि यार, तू बात को करा ना। चलता ही भाई, देखी पतंग और मिल जाए। छगड़िया देखा था हमारे। यार। क्या है? का बे? एके पेटवा फूला है वो। बस यही पेटवे देखबा, हमार छगड़ी कोरावत है, छोवा नहीं का। कोरावत है। और दुई बच्चा दे। अब दे 2-3 दिन में, तो तू एके नजर लगावा था, नजर ना लगावा करा। खाओबा कि ना? हाँ, दे दे, दे दे इंद्री, चला हटा, इंद्री देबे। चिकवा बोलाई? चिकवा कोरावा। भले है? हाँ, भले है। हाँ, ठीक है। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, सब भले है। छगड़ी लिया आवा रही ना। हाँ, लिया, लिया। हाँ, ठीक है। हाँ, ले लिया छगड़ी। और भैया ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भैया। और छगड़िया मोटान तो है पिछली बार सबकी। हाँ, हाँ, मोटान तो है, कोरावत है। कोरावत है? जनात तो रहन कोरावत है। या, छोया ना। अरे छोड़, कुछ ना हो यार। छोया ना, नहीं, तू सबे छुआ थे ना, कि कान का है, कहा थे कि बढ़बे ना करत, गौनम सुनी ना, ऐसी बात गौनो नहीं ना। छोया ना हमारे छगड़ी। हमारे यहाँ बहुत छगड़िया हैं। हाँ, जानते, तोरी यहाँ है तो वहाँ जानते। हाँ, वो तो सही है। ना। और बच्चा तो ठीक दिखाता है। बच्चवा नजरिया तहा कहाँ, छगड़िया पे आ कि तुका? अच्छा, ठीक है, बतावा कितना लेबा एक? एक एक की ओके। एक बताओ पहले बड़काई के। एक एक की ओके, पहले ही बतावा। अरे यार, यही बड़काई के बतावा कहा था। एक 4000। 4000? अरे कुछ ऊपर नीचे कइ लिया। नहीं, एक पैसा ना ऊपर नीचे होए, 4000 होए बस। चलो ठीक है, छोड़ के एक बतावा। एक है? हाँ। सही, सही एक है? एकदम सही रेट यहू है। 4000 दे दे, हाँ। यार, तो यहू 4000, यहू 4000 में का अंतरवा है? ई छोट या ई बड़ी है, यही तो अंतर है। अरे यार, तू तो सब यार कहा सही। अरे, ई तो माला बड़ी है। हाँ। ई छोट या है। हाँ। का एका अमृत खवावत है? अमृत ना, एका गेहूं खवाइत है। अच्छा, अब एका का खवावत है? यहू गेहूं खवाइत है। अरे यार, कहा तो ही दिमाग खराब हो गया ना। अरे तो चाहे छगड़िए दूनो, ये बड़ी है, छोटी है। हाँ, तो वही तो, यहू के 4000, यहू के 4000। अरे यार, तू सब का बताई? अच्छा, चलो ठीक है, तो काहे तू छुआ था? अरे छुआ तो देखा था ये। नहीं, देखत आ, देखत तो है, और कैसे देखबे? अच्छा, वो बतावा, चला ठीक है, तो और का खवावत है इनका? खवाइत ना, पियाइत है सरकारी नलका के पानी। एका? हाँ। और एका? यहू का सरकारी नलका के पानी पियाइत है। अरे यार, जब दोनों मुँहे खसित किया है, तो का तेरे को 4000 लेता है? देख लिया, दोनों इतना सुंदर यहाँ है, 4000 न लेबे? अच्छा, बतावा, बेचबा कि ना, सही से बतावा। नाही। तू सब यार उल्टवासिन बतला दे, जब आई जाए तो बेचबे भाई। ना हमार छगड़ी इतनी। हाँ, तब पिछली बार आए तो दे के करें ज्यादा पैसा, कहा कि हमरे जो ना दिक्कत हाँ, है। लूट ले रहे यार, तब लूट ले रहे, पिछली बार बतावा था। 5000 के सामान रहा, 4000 में लेके चला गया है। तोरे मलकिन जब जो ना बीमार रहे तो। मलकिन के नाम ले लेहा, देखत है। अरे यार, तो का मलकिन पूछा तो कुछ कहा था ही? चला जा, चला जा, मलकिन के नाम ना लेहा। यार बतावा था, जात ही यार। मलकिन के नाम ना लेहा, चला जा यहाँ से। का तो देवा छगड़िया? या फिर सोया। जा यार। नहीं, जा ना। का तो ये दे देता यार। नहीं। अरे भाई, तो सब यार बात है यार। हमार चरे गया छगड़ी, चरे गया है, चरे गया है, छगड़ी यार। और का भाई छगड़ी आए तोर टोलवा में? हाँ भैया, आगे जा, बहुत, बहुत छगड़ी हैं। एमू, एमू। ऐसे सीधा चला जा। अच्छा। गाँव बहुत बड़ा है, वो बहुत छगड़ी बिकाऊ है। मिल जाइए छगड़िया के ना यार? देख ले, अब मिल जाइए, बहुत बिकाऊ है। चल ठीक है, फिर हम चल। मलकिन ठीक है। चलो ठीक है, चलते हैं। हाँ ठीक है। आगे पूछ। नहीं ठीक है, आगे पूछ ले भाई। ठीक है। का बताई, छगड़ी उगड़ी बोहनी नहीं भैया, कब आ, चलिए, यही टोला में देख ली। कहीं देखे, यही टोला में देख ली, यहाँ नहीं, अरे, साइकिल पंचर हो गया का आज हमारा? क्या बताई यार, छगड़ी नहीं मिली, साइकिल पंचर हो गया। कैसे घर पहुँचब? चलो, कोनो बात ना, चलते ही देख लिया अगवा। बहुत मनई मिल जाते हैं, हवा भर ली। तू दिखाते नहीं ना। हाँ भैया। अरे चला कहूँ यार, कुछ जुगाड़ पानी करा हियाँ बैठे बैठे। अच्छा, मछरी मार लावा जाए। अरे मछरी का होए यार, मछरी ना, मछरी उछरी ना यार, तबीयत बहुत खराब या यार। का भा? ठंडा पानी रहा दे यार, जाबो अपना मछरी मारे। कहूँ दूसरे जगह चला। अरे चलते हैं यार। कहूँ दूसरे जगह चला यार। चला मार लाई यार। तबीयत खराब या यार, एक तो मछरी वछरी सार कांटा कूटी रहा तो मक के खाए दुनिया के। खचुही ले ले भैया। खचुही का होए यार, तू तो अजीब आदमी है। वो मक कांटा नहीं हो। खचुही उचुही ना है। अरे बड़ी बड़ी यहाँ। ते जाबी बे? नहीं। चल चला जा। नहीं। चला जा सारे इनके साथे। और हो भैया? का हो? यह देखा, आ गया। अरे। परमुआ आ गई तो तहार तो यार गौना में भरे। अरे यार। अरे यार, गौना भरे यार, गोद गए। अरे बाबा। अरे, अरे, साइकिलिया, देखा, आराम से हो। खड़ी कर दी। और चच्चा, का हाल है? ठीक है भैया। हाँ। और भले है? और ठीक है, नहीं कहे मछरी उछरी मारे गए यार, मछरी पानी इतना ठंडा है यार कि जाए नहीं तो भैया ठंडी है, बहुत ठंडा तो है। तो ये कहत रहेन कि मतलब कि छगड़िया तोहरे है, सुनिन है यार। छगड़िया है, लेकिन यार अम्मा मना करत रही हैं अबे यार। अरे यार, अम्मा का मना करी है? 10-15 दिन और रुक के बेचा जे, तो फिर थोड़ा अबे जानते हैं आप। अरे, दे दे बे, पेट छोड़े है। पेट छोड़े है? हाँ, दे दे। हाँ, हाँ, दे दे। तो अम्मा से फोन करके बात कर ली। अरे, बतिया लेते तो जोना छगड़िया ले ली, आज यार, बोहनी ना भया है। और दिन भर घूमत है। हाँ? और कहूँ ना गया? गए ना तो टोलम गए दो तीन जगह। हाँ। लेकिन भाई सब नहिकार दें, का बताई। ये देखो के, अरे का नाव है ओके हो? के गए? ओ, झुरउआ के? ना, झुरउआ के ना यार। का नाव है ओके, ओकरे तो दो तीन चार छगड़िया है यार। यार। तू अपन दे दे, पेट छोड़े है ओकर। बेच दी? ले जा। कह लेता यार, देख लेता। हाँ, जो हो। चच्चा, और सब ठीक है? हाँ, ठीक है, अपन बताओ भैया। ठीक है भाई। तोरे मलकिन भले यहाँ है? मलकिन उलकिन कहाँ बाटी, यहाँ है ये ना यार। कहाँ गई? नहीं, अरे नहीं। चला ठीक है, अकेले है, ठीक है। जमाना में अकेले बियाह गवन से भैया ठीक है यार। छुट्टी मिलत है यार। बहुत टेंशन रहा। जिम्मेदारी में जिम्मेदारी होत है। ये तो यार तू सही कहा था। एक मिनट, एक मिनट। अच्छा, अच्छा, बतला लिया, बतला लिया भाई। अच्छा यार, फोनो स्विच ऑफ बताओ ना, का बताइए? चला ठीक है, बताओ, लेकिन यह है कि जैसे मनई कहत है, हे हो, मेहरारुओं से बड़ी दिक्कत रहत घरा मा। इन तो है ही है। आय? और का? और हम हो यार, दिन भर सुबह से निकल रही, अब ऐसा ही मजा ना करती, खाए ना, ना यार। हाँ। हाँ, बोली ना। चला, चाय वाय पिया दी कहूँ। अरे, चाय का पिया दी, अब वहीं संझा जाबे। हाँ। मलकिनी हमार बार बार, बार बार उबिया देत भाई। हाँ, अब जोन है, का बताई, बहुत टेंशन रही थी यार, बहुत। अच्छा, हम तोका एक जगह बतावत हई, वहाँ चला जा, वहाँ पक्का तोहार बोहनी होई है। कहाँ हो? ऐसे जाबा सीधा। हाँ, हाँ। ऐसे दहिने मुड़ जाया। अच्छा। ठीक है? एक ठो एक घर है। हाँ। ओकर बुढ़िया है, लेकिन ओकर सही ढंग से बोलबा चलबा तो ठीक है। हाँ, यही यार, आज हमारा दिने खराब है, हम बहुत जगह लाइन लही ना है। नहीं, नहीं, हुआँ जाबा, पक्का तोहार काम हुए हुए का, कहो? हाँ, गोड़ वोड़ धइ ले। गोड़ वोड़ धइ, हाँ, गोड़ वोड़ धइ ले। गोड़ वोड़ धइ ले, बुजुर्ग के का करे का है यार? तो भाई हमका वो मिला रहा है। हाँ यार, का करी? मैं गाँव जैसा है। यार, गाँव जैसा यार जानता है कि भैया रोबात नहीं, जैसे मान लो तो सब मान लो छड़ी लिख नहीं हो, रोबा ना करे, धंधा है ना, सब ये बारे में पूछे लागत यार। अरे यार, तो हाले चाल दीन भैया। यह तो कहीं कि चिकवा कसाई को, कोनो नहीं। अरे यार, सबने रोबात यार, यार। इस तरह कहूँ कहे ना चाहिए, लेकिन चाहे ठीक है, एक बिजनेस है ना, सबके आप है। हाँ यार। पूछे। तो? और वो है, सुनिन तोहरे बेटौना के नौकरिया यार, जो लाग रही, छूट के गया है। अरे यार, का बताई साला, बेहुदा इंसान, छूट गए। छूट गए। हाँ यार, कहूँ ठीक चला, कौनो बात नहीं, सुना। हाँ, या हम है, जानता है, नवा खून आए। ना, वो तो सब जो कहा था सही है। देखा, हम तो है, नौकरी वोकरी मारा गोली। हाँ। अपन बिजनेस धंधा जो ना है। बिजनेस सबसे बढ़िया हो। 2 रुपया मिल जाए, तब वो ठीक है, या दिन बटा ही। कौन दिन बोहनिया, कौन दिन बोहनिया बो ना। नहीं तो है, लेकिन जौन दिन बोहनिया आए के चक्कर हो। अरे, तो वही मान ला कि हाँ, मान ला बिन, तो मैं तनख्वाह आ जा। आ जा। अरे, तो चलता ही है। ठीक है, हाँ, हाँ, बाकी देखा जाए। लेकिन चच्चा वही कहीं जाए, से सीधा जाए, से कट जाए, हाँ? चलो, ठीक है, जाता ही, हाँ, ठीक है, जा। ठीक, जाता ही, जाता ही। पंचर या हो, हो ना भरे का है यार। जा, वहीं अगवा होए, भर ले, हाँ। चलो, ठीक। चच्चा, हाँ। यहाँ आवा, अगवा यार, आवत ही, आवत ही। और सबने भले, हाँ, हम हाँ, एकदम सब। अरे, लाइक सब्सक्राइब करो बा। अच्छा, रुका, करावत ही, कहत ही। चिकोने करत रहा बे। अरे, सबने छड़ी चक्कर ना पड़ा। हाँ भैया। हाँ, अरे, महंगी है। बहुत महंगी है। हम लाइक करा, सब्सक्राइब करा, घंटी दबाओ। और हम हेरत ही गाँव गाँव, पाइन नहीं, ये नहीं सबने का तवाने हैं। और हम कहते हैं, अगर हमारा वीडियो नीक लागत हुए, सबने एक एक माउनी से जो ना कमेंट करा और सब्सक्राइब करा, अपने रिश्तेदार सबका जो ना है, ओका का करे? फैलावे यार। फैलावे, हाँ। फैलावे। Share, share. हाँ। वही, वही, फैलावे, शेयर यार। हमारे पूरे टीम की तरफ से आप सभी को नमस्कार। नमस्कार।